भले है। भैया, अब बन के जावत पता चले। वामे के ताई 112 फोन कइ दीन है। काहे ना करी 112 पे, जरूरत है तो 113 कर दियो। कामे के चलतन न जनी काव काव करे के पड़ी जाए। सगर दिन आम रखाई थे, सगर दिन आम रखाई, रात के 3 बजे से जाई तो आम बचा है, नहीं तो एक्कौ आम बचत ना। यस मनई आमे के ताईं ललहा होई जात है। तो भूतो बयारी के नाई डराते, रात में 12-12 बजे, 1-1 बजे टार्च जलाए जलाए जइहें, आम बीन लइहें। सुबेरे एक्को नहीं मिले आवत। हम 3 बजे जाई तो 12 बजे बीन लियत है। का जनी के बीन लियत, ओकरे मुँह में कीड़ा पड़ जाए। एक जनी हमरे यहाँ वो मजाल ना ना कि कहियो जाए, आम कहियो रखाए आवे, आ हिस्सा बटावे के हुए तो कहिए कि आधा चाही, हमका आधा चाही। अरे तोहार आधा पेड़वा, हमार आधा पेड़वा, या तोहार जमीनिया आ या पेड़वा कुछु आ, तो आधा दिन तू रखावा, आधा दिन हम रखाई। नहीं, एक एक दिन का बाँट लिए रखावे। हम सगर दुपहरिया खून पसीना हमार वही में जर जात है। आ हिस्सा बाँटे के होए तो कहिए कि तो हमार हिस्सा पूरा आटे। आमे अब की अगर आमे में हाथ लगा दी ना, तो हम हाथ काट के बहाए दिए। अब पहिले जौन हम कुछ ना बोलत रहेन है, तब ना बोलत रहेन है कि काहे का कि हम पहिले कम जात रहेन रखावे, अब हम रात दिन रखाई है। इतना दिन होइगा आम फरे, अक्को दिन मजाल ना ने कि अक्को आम छूले हुई, और वह घात लगाए हुए बैठी रात में आम पेड़ के पास। हमार मम्मी कह रही कि जब ना रही है तो जाओ, डाली वाली के आम तूर लायू। और आज देखा नहीं पड़त है, जाई तहन तूर लाई तहन। और आज अगर यहाँ छिपकलियो अक्को बोले ना खर, तो हमहू उनका दे देबे एक दो डंडा। जाई तहन अब तूर के लाई तहन। गोड़ हाथ तूरिन देब आज, बैठिन जइहें आज फिर। देखी हमहू का आम तूरत। जाई देखी। तूरब आम, आज जाए चारे आम तूरी पर तूरब, चाहे जौन होइ जाए। छिपकला जौन हमार चाची हई, चाहे आज जौन होइ जाए, उनके हाथ गोड़ तूर के रख दियबे। इहे हल्दी दूध में बैठ के फिर। आज आम तूरिन कराब, चाहे जौन होइ जाए। अक्को पक्का आम गिरे ना है ना। लाद सब उठाए गई का हमार छिपकली वाली चाची? अरे यह बाटे। अब चलब इका खाब घरे धोए के। लाओ दालिम छोड़े लायक कोनो तूर ली बढ़िया। वाह बाटे। कितना बढ़िया बढ़िया आम है, कितना छिपकला तूर ले गई है। लाओ दो तीन पीस तूर ली। काव जना पड़े उनका। अरे वाह, का आम है। ई कौनो हमरे अमवा में लपका बा का? कौनो तूरत बा जैसे। का बा चाची? चाची, पूछे का ना जाँचे का, चाची, एको दिन रखावे आवत हियो? तो का हुआ, हमार नाय का? नहीं तो एको दिन रखावे आवत, का कैसे हिम्मत भई तोड़ लिहू तू आम? काहे? हम तूरन है, समझियो? बोलिए। दियो हमार आम। हम तूरन, दियो हमार आम। एको दिन रखावे आवत हियो? का कर दी? दियो का कर दी? एको दिन रखावत हियो? नाही, तो का हुआ? एको दिन आम ना तूरा, समझियो? आ जाए बस। चाहे जौन हुआ, दिन भर हम रखाई, तुम एको आम न दिए। हमार आम दई दियो, कही था ना, हमार आम दियो। दियो हमार आम। ना दियो। ना दे हम। कैसे तोड़ दो? हमार आम दियो। कैसे तोड़ दियो हमार आम। कैसे तोड़ दो? ये तनी बरुआ। हमार आम छोड़ो कही था ना। काहे छोड़ी? एको दिन रखावे आवत हियो? हम एको दिन तूरे ना आ, तूरे आन बस। दियो हमार आम। हमार आम दियो तो बस। दियो। काहे ना रखा हो तू बताओ? लियो। लाओ दियो हमार आम। हम पान हमका गिरा पान, लाओ दियो। रखावे एको दिन आवत हियो, खाली हम तूरे पहुँच गयो। तो का करी? अक्को दिन आन ना है तूरे, समझो? तो एको दिन रखावे आवा करा, तूरे आवा करा। अभी ना पूछे हमसे काहे तूर ले, दिन भर हम रखाइत है। तो हमरो पेड़वा है हमार। तोहरा पेड़वा है, तो एको दिन रखावे आई है? तो काव करी, हमार पेड़ है, हम जाए जौन करी। अच्छा, जगहिया के का, जगहिया तो हमारी है। पेड़वा तो हमार है। तो हमरा जगहिया में का करे बाय? तो अब जब पेड़ पे चढ़ के हम तुरबे। जब हमार जगह तोहरे पेड़ के जियाए बा, तो जितना फल दे वो हमरे तो आए, कैसे तोहार आए? हम ना, हमार पेड़ आई, बस हम जाने की। सींची पाती हम, हमरे खेते में पानी लागे, हमरे खेते से उ हुए। हमार पेड़ा, हम और ना जानतन। बस। हम ना जानतन। हमरा दादा बाबा कहत रहे कि हमरो हिस्सा बा हमा। हमरो हिस्सा बा, हम तुरबे। तूरियो? तूरे हैं। तूरी ना, तोहार गोड़ हाथ तोड़ के बैठा देन तो कहू। हमहू आज ना रुकबे, अब्बा देखो काव करी था ना। काव करत हो तू? हाँ, देखी था ना अब्बा तो का। आँखी ना देखाओ, हम जाऊ के अपने महतारा के पठाई दियो, निपट ले हमन के। काव कहियो? तो हमरे महतारी के महतारा कहियो? तो हमार झोटा पकड़बी? तो हमार झोटा पकड़बी? कैसे, कैसे पकड़बी हमार झोटा? बहुत डर। अरे हे उमेश भाई, अरे हम कहा भैंसिया तलवा में दोब दियो, और पानी बहुत जोर पियास लाग गया है यार, चलो पानी पी I भैया। हाँ, भैंसिया दोब देहन, चला पी I पनिया, तो आई फिर। अरे पनियवा के सही जगह दोबे हैं। अरे भाई, तलवा में हला दे, गर्मी के दिन है भाई, ठंडा ही है, जाने? पनियवा के हमें ज्यादा डर लागत, पनौना के नहीं डर लागत। चलो पनिया पी I यार। पनिया पी I, परेशान न हुआ, कहूँ जाइए ना, गर्मी के दिन है, ठंडा ही है वही में। अच्छा उमेश भाई। हाँ? यार, तोहार मेहररुआ मस्ती है नहीं? अब भैया, तो देखे में बढ़िया है, ठीक ही है, कोनो दिक्कत नहीं है, सब बढ़िया है। अच्छा? हाँ। हाँ। एक तो पियास से गला सूख गा है गटई, बहुत तेज पियास लागे है, जाने चाचा? ऐसे पकड़ के घुमा। हाँ, हाँ। बहुत डर। का हो, उमेश? यार, कुछ कचकचात सुनाता है। कुछ आवाज आवती है, जैसे केहू लड़त हुए, झगड़त हुए। बहुत डर। नहीं तो लागत है। हाँ। कानी भैंसिया केहू खेतवा में तो नहीं चली गई? नाही, भैंसिया वहीं कह के आइन, भैंसिया कहाँ लड़ाई झगड़ा के, भैंसिया का कैले? वो एक घंटा बाद निकले चाचा, काहे परेशान है? चलो देखी तो। क्या करे, झगड़ा लड़ाई होती है। चलो। हर की ऐसन बाटे हमर मेहरिया, जैसे पूनम के चनवा हो। हो देखा, ई तो हमार मेहररुआ अब पड़ोसिन के बिटियावा तो दुइ जनी कैसे झगड़ा करती हैं। अरे यार दादा, जौन झटौहल करती हैं, अरे यार मरी मिट गई है लागत है। ना तू जनता हाथ बताई। हम कहीं तन रहा दो ना। और कैसे तू हाथ लगाए है हमें? कैसे लगाए हुआ है? कैसे लगाए तू? अरे, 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 अरे। कैसे लगाए नहीं है? अरे चाची, अरे हे, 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 बहिनी। हे, हे, अरे बहिनी, तहीं छोड़। का हुआ? ई का होत है? का होत है? सगर दिन हम मर मर के रखाइत है, 3 बजे भिनौखा से आइत है रखावे। ये बताओ आम। ए, हमार आम ना लियो। दिन भर रखाई है, तूर डारी। अरे ठीक है, दे दो डाली साली का तूरे हुई है। ना हाथ वही पर काट दे। अरे, हे, हे, चाची। अरे। देखा चाची के ऊपर हाथ उठावती है। अरे तो तू तो समझदार ही है, ओका समझावे के चाही। तो जो हमारा आम दे दिया बस। अरे तोहार आमे बिना जीव जाता है। हाँ, हमारा आमे बिना जीव जाता है, हम दिन भर रात भर मरे थे, खून पसीने जराई थे। हमार दे आम। अरे, हम ना देबे। अरे हे बच्ची। दे। हम ना देबे। अरे छुआ हथवा टूट गए। बिना हाथ टूट गए। अरे चाची, हे चाची। बिना अरे, अरे चाची, हमारा आम दियो। रहाई दिया, बस कर लड़ाई झगड़ा। तो सारी का मजाक कर, तो कुछ गुदिया ही लगा भाई। अरे बस तो तू छोड़ती हो ना। अरे हे, अरे हे, हे, हमारा आम दियो। बस, बस, हे, हमारा आम दे। बस चाची। बस। ये हमारा आम दिए। अरे झगड़ा ना करो भाई। बोला ना। अरे अच्छा, चाची काऊ करी, एक दो आम तोड़ लीस, काऊ भवा? तो काहे ना रखाया होते बहन भाई को दी? अरे ठीक है ना यार, आई जाबे कहियो रखाई देबे। अपने महतारी के पठाई दे होते। अरे माई कहाँ ये झली। अरे भाई, एक पेड़ है साझे का, आराम से बीनो खाओ सब ही खाओ। काहे ना हमसे पूछ के तूरी? अरे चलो चार ठो तूरी नहीं है डाली का, तो का इतना तू लड़े जाती है? आज का चार ठो तूरे, बिहान का 10 ठो तूरे। हाँ, तुरबा है, हमारो पेड़ है, हम। और परों का 20 ठो तूरे। अरे तो का भवा, खाए पिए वाली चीज यार लड़ना ही चाहिए। ओकर बाद सीधा डंडिया कटा के ले जाए धई दिए, हिलवाए के। अरे भैया, हमार लड़ाई झगड़ा कौनो बात तोहार तो बात मानी ना जाए, लड़ाई हमार तोहार बा, काहे के हाथ लगाई? हम ना हमार आम दियो बस, फोन किया। हमार आम दियो। ना हम 100 नंबर पर फोन किया तो हमका तू जाने कि हम कौन चीज है। हमहू करबा अगर हमें तूरे न देबू तो। हाँ करब, आ तहूँ जाए कइ लिहिस। हाँ हमहू करब, देखी तन के रोकत है। हाँ देखी तो के रोकत है। ना पुलिसवा काट के तुम्हें बहा दिन और जेलिया में सड़ा दिन तो कहिस। हाँ तुहू देख लेना, सड़ा दिन तो हमहू नाम खुशी नहीं। हाँ तो हमारा ना प्रीति नहीं। अच्छा चलो घरे, लड़ो झगड़ो ना। हमार आम जब तक देहेन तब हम जाब ना। हमार आम दिए हैं ना तो हमहू ना जाबे। कस इनका आम आटे? हमारो पेड़ आटा है हम। तो इनका पेड़वा, जमीनिया तो हमारी आए। पेड़ तो हमारा, हम तोड़न। जमीन हमारी आए। पेड़ हमारा है। जमीन हमारी है, तो हाथ कैसे लगाऊं? पेड़ हमारा तो हाथ कैसे लगाओ? चलो, कै आम तूरे रहीन? दो आम, एक ठो गिरा पाए रहीन है। अच्छा चलो, पक्का सक्का मनई दूसरे काम उठाई लिया थे भाई। हमार मोबाइल दिया। का करबो मोबाइलिया? तो दिया बस। हाँ दरोगा साहब। हाँ, हम प्रीति मौर्य बोलत हई। ए बरम बाबा के लगा हमार घर बाटे। हाँ, हमारे, अरे मैटर ऐसा है कि एक ठी जौन है पक्का आम पाए हैं और दो ठी हमारे तूर लेहे बाटे। हाँ, वो है का कहथिन, जौन बा जल्दी आवा और इनका गिरफ्तार करके लेके जा। हेलो, हेलो, हमें दरोगा साहब, हेलो, हेलो, लियो, कट गया फोन है। भले है भैया, अब बंद के जाओ तो पता चले। वो हमें ताई है, 112 फोन कइ दीन है। काहे ना करी 112 पे, जरूरत पड़े तो 113 पे कइ दियो। हमहू देखी थन। ठीक है बहनी, परेशान न हो, दरोगा से हमार परिचय है, कुछो न होए, और रफा दफा कराई दियब। अब तय ना आई आज के बाद ये, तोही तहाँ जौन आम कहबी हम लाई देबे, खरीद के लाओ। आ ई पेड़ तो हम कटवाई देब, तू परेशान न होई, ओमा अपनो हिस्सा है। ये जमीन लेके बैठे। चाची, तू बहुत गलत कियो मेरे बहन के ऊपर हाथ उठाए के आमे के ताए। अब ई पेड़े हम कटवाओ। अरे हे उमेश भैया, सुन लो हमार बतिया। का बा, बोला? चाची तोहार आधा पागल ही है, जनतो नहीं। इनके के हम ना लागो। अरे तो हम तू देख। का कहा? चाची तोहरे एक पेड़ में लागल रहा थी। का नहीं कहत रहन भाई, हम कहे चाची तोहरे जौन कहत हैं, इनका स्वभाव बहुत अच्छा बा। ये छागल के बात करते हैं, छागल। कितना सुंदर है। तब। ये तो देखने में लगता है। बहुत सुंदर, तो इतना नीक लागत, सोरी का थूथन। तो हाथ तो जैसे बनरिया शकल। हम ऐश्वर्या राय है, इंदर के परी। कौने एंगल से लागत यह बहिनी? बहिनी, तू हमका लड़की आई नहीं हो, जौन बहिनी कहत या। तब का? हाँ। बोले सहूर ना, बोले बिना मरी रहत ही। तू तो ना बोले सहूर बाय। अच्छा, चलो, मुँह मारो ताला, सबई जात जाओ घरे। जब के लिए हमारा आम ना दे, हम ना जाबे। अरे, तू पागल आ? जब हियाँ चबिया रहन तो ताला कैसे मारा जी? अरे, यही तो हम तुम्हें कही, तू आधा पागल ही हो। तो तू ही तो कहता मुँह मारा ताला सबई चल। ए, चाचा जी, तू सही कहा, चाची हमें आधा पागल जगह। तोड़ों कौन ताला मारा जाए? दरवाजा लागा है, मैं तो नहीं देखा था तो। वही तो कहता, इनके सबके चक्कर में ना पड़ो। चलो, चलो। हम ना कहीं ता चाचा, मुँह में ताला मारे कहीं। तो चबिया आई ना में तो कैसे मुँह में ताला मारा जाए? ना, कुछ गलत नहीं कहा, सही कहा। चलो, लड़ाई झगड़ा के नहीं ना हमें तुम्हें, अब मामला शांत कर। ये हमार फोन दियो। अब का है तू, अब ना फोन करियो। हेलो। ये फोनवा तुरंत टप से लाग जात का नहीं कैसे? अरे हाँ भैया, हम कहा कि हमका दो ठो ताला जरूरत है, दो ठो चाबी। हाँ, ताला मारे के बा। कहाँ ताला मारे के बा भैया? ठीक बा, ठीक है। ठीक, लेके आओ, हम तब तक घरे चलते हैं। हाँ, लागत तो बा। ठीक? हाँ, ठीक है। चलो। और जाए के इनके द्वारा ना, इनके छतिया पे चढ़ के ना, इनके दोनों एक मुँह में तलवा मारे, तो हमारा नाव प्रीति नहीं ना। चलो। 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 समझे हैं हम? चलो, आज के बाद आयु ना, ठीक है? तुम्हें चाही तो हम बाजार से ला दियब, दूसरे के पेड़ से ले आउबे, हियाँ ना आयु। देखो कितना लड़ाई की, हुआँ भैंस खूब ताले में कैसे आवा ही, पियासा रहे। आओ चला देखी बाबू, तो वही फिर से चली आई हैं और यहीं फिर से लड़ाई झगड़ा करबू। और हम भैंस खोल के आवा ही, वो भाग न जाए दूसरे खेते में। अब आज ओरहाने कहे आओ, तू दुइ जनी लड़ाई किया, कहूँ आज ओरहाने न हुए। आओ चला। चलो भैया। हियाँ ना देखाई पड़ी।